चुनाव जीत के दिखाउब बाबा। और सुना, उ जौन तिलक धरिया ना है ना, उ हमरे साथे है। ये बस, तोका ना लीप दे तिलक धरिया ना, तो हम जान ले का बनवा दे। बिहान से एको दाढ़ी मोछ हमरे ना रहे। बस करा बाबा। विश्वास माना, एक वोट, एक वोट खराब ना करे, हम जान ले। तोहका हमरे ऊपर विश्वास, सीना चीरी? ना, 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 विश्वास है, विश्वास है। चीर के दिखा दे। नहीं। कुछ अबहीं बा। अबकी भगवान चाहेन ना, नारायण चाहेन ना, विजय श्री लाग गए है जान। हाँ। हाँ। ध्यान दे रहू, पैसे सब कुछ ना होते। अरे वो तो ठीक है यार, जौन है, लेकिन पैसो देंगे तो कत लई। पैसा लाई लिहू, धाई दिहू, वोट, वोट के दे देते। चलिए, गाँव प्रचार करें। ए, ए, यहाँ आवा, जैसे जाता, जैसे बारूद चला जाता। का बा बाबा? ई कहत हई, हाँ। जवन ई करता, तोका खोइ जाबे। खोइ नहीं, सरबत जा बतावता, जय जयकार होत गया पूरे गाँव में बतावता। आ कहत ही, खटिया बैठ के तोरा था, कम से कम अरगिया बगलिया ताई के जाए के हाथ गोड़ जोड़ा। हम न जाब, हम भीख मांगे न जाब केहू से, यो समझ ले। हम भीख मांगे के नाय कहत ही, तो? वोट मांगे के कहत ही, वोट मांगा। अरे जौन तोहरे जोड़िया समौरी हैं, उनसे जाए के हाथ गोड़ जोड़ब्या कि भैया हमार नतियुआ खड़ा है, तैं वोट अबकी दे क्या है? तू कहबे तो, ई जहाँ बैठे बैठे कुछ न होए, तोका हम बताए ही। हम कहत ही ठीक आटे, हम कहबे, हाँ। लेकिन जौन दुई पैसा धरे है, वो खोबे। का तो कुछ न खोए। कहत ही बुआ के तबीयत खराब है तोरे, और चला जा उनका देखा, नहीं तो जान ले बुरा हमसे क्यों ना होए। हम हमन का करबे? तैयार तो है अम्मा, उठइहे बैठइहे तो नहीं कि हम करबे। अरे भगवान, हम का कही, तोरे समझे में ना आवत है, जौन तोहार नशा सवारा नाती न खोज जात है, और तोरे बाप का राय न देब, ये जान लिया। अरे चिल्लाता कम तो ज्यादा ठीक रहा नहीं। पूरे गांव में जय जयकार हमार होत ये है। अब की चुनाव जीत के दिखाउब बाबा। और सुना, उ जौन तिलक धरिया ना है ना, उ हमरे साथे है। बस करा बेटवा, तू जीत गया, बस। तोका ना लीप दे तिलक धरिया ना, तो हम जान ले का बनवा दे। बिहान से एको दाढ़ी मोछ हमरे ना रहे। बस करा बाबा, हमारा सब पूरा साथ दे वाले हैं। अबकी चुनाव जीत के दिखाउब। और जाता ही प्रचार करे, और आरी बगली तू चला जा करा करा, ठीक है? तोका जौन कहत ही मान जाबे, समय आए, चला जा बुआ किया। का जनी केन के दिमाग में घिल गया है कि जौन बचा खोचा है, वो सब लगिए लागत लीप दे। अरे पितरी क लाया तू झुलनिया ए बालम, मछरी के कांटा के नथुनिया ए बालम। अरे मछरी के कांटा के। चाचा। अरे खुश रहा। और? बढ़िया है, इज्जत तोहरे हाथे वहाँ देखे रहे आपकी। अरे यार पगला, तू हमारे साथ दे रहा पिछली बार, तो हम तोहका वचन दे रहे ना, हाँ। कि वही बार तू हमरे साथे तन मन से रहा, हम तोहरे साथे तन मन धन, हाँ, तीनों से रहा। इज्जत तोहरे वहाँ, जनता है हमरे खिलाफ के खड़ा है, पैसा से जनता है दमदार है। पैसा से दमदार है, तो अबकी बू की देवी हो, जान ले, एक मारा हम अब जौन ना एक दान लड़ के देख ले है, लेकिन अब हम लड़ाउब। आ इनका मट्टी पलीद ना कई दीन त कहा का कहत रहा। कि अस्पताल आग हमका कहन चाही, जितना हमार रुपया खर्चा होइ जाए, इनका हमका कहन जीता ही ना देवे के। अरे तू पागल बा, सब कुछ रुपये पे ना होत। हमार जितना बात व्यवहार को ओट है, उ तो पक्का है। आ जौन तोहार तू बने रहा अपन, हाँ। उ तोहार हइये है। ए लेड़ी रुपये के भरोसे बाप कमाते है। यही बिना तो। आजा रिटायर होई के आए बा, हैं? हाँ। तो यही से बलकत है, कुछ एक चवन्नी कमान तो वहाँ ना आए। नाही देखत ही कुछ खवावत पियावत है ना, हम कहे मान ले। अबे खर्चा ना करे के है। कहाँ खर्चा कर दे, बस उहे चाय खाली दौड़त नहीं, चाय पानी जैसे कतो बैठा हो उतना पियावा खियावा, लेकिन अबे आदत जिन लगाया के ओका कि रुपया दे दे या नहीं, दू ही डंग है अबे कम से कम एक साल लमसम बा, 9-10 महीना। एक 9-10 महीने में तो तोका खतम कर दी है। यही बिना तो हम ना करता ही ज्यादा, सिर्फ मिलत ही सबसे बस अबे। मिला जे बड़वार है, हाँ। गोड़ धइ के पैलगी करा, ओकरे बाद सीधा कहते, "भैया देखे रहा, देखा कुछ बात व्यवहार।" ये पिछली बार हमरे साथे जौन गद्दारी के है यहाँ ना। हाँ, वो तो देखबे भैया। देख लिहा ना कि कही के लौंडा जौन आटे मुकर गया है और जौन छटका पाइस आपन छटका है, अंदर अंदर सब हमें पता लाग है। लेकिन जान ले इनका अबकी, लेकिन एक बात और ध्यान दे। हाँ। हम उनके साथे जैसे मिलता रही ना, तो बात को ओका तू अपने दिल पर जिन लेहा, देखा, अच्छा। अगर उ करे क्या है कुछ तो हाँ, हम जानत ही कि मतलब वो ना होए। हाँ, बना रहा है, समझा? चला, वहीं कहाँ जाता? चलता ही ऐसे, यह सब, ये जाता ही, मतलब, अब का करी दिन अभी? अच्छा, हाँ, मतलब हाँ, कहे रहा सबसे कि सब छटके ना पावा। एक्का एक ओट से तो पूरा वो होए। परेशान जिन हुआ, अबकी भगवान चाहेन ना, नारायण चाहेन ना, विजय श्री लाग गए है, जान लिया। हाँ। हाँ। हाँ, देखे रहा। अरे, परेशान ना हुआ, चल रहे हम देखे, और अपन जितना बताए तोका, हाँ, ठीक। वही हिसाब से मिशन तैयार करे के हा, फालतू केहू से कुछ बोले के नान कि हम ही कह देबू, कह ना, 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 कह दे भैया एक दाएं, बस उहे कह दे, एक दाएं बनवा, ओकरे बाद फिर दिखाई थे का का हाँ, उहे तो कहत ही कि भैया देखा, चाचा देखा जो। हाँ। बाकी खर्चा करे भैंस कौनो अब अही कुछ जिन करा, तू जौन बतावत ही। खाए के भुलाई जिन जौन करऊ होए 10-20 हजार, बस उहे पहुँचे के बाद जौन पिए फिए वाले रहे, ये सारे बिना पिए ना मानते। पिए वाले हमका लागत है केहू के ना हो। केहू के ना हो भाई, तोहरो खइहें, आय? भुलाई ले हमरो खइहें, लास्ट में देबे तू के का, के का समझी तोहका। तो उहे चीज ही है ना। तो एक मारा इनसे सतर्क रहा। वही अंदर अंदर लेते रहे, हम ढेवे देने जैसे कहते ना, बीच में कहत रहा कि मनोज के देई के है, उनका देखा अरे! के का कहत है। तो ओका हम जान, जे लड़त हो कुछ न जान पाए, जे ना लड़त ना, उहे सब जानत है। उहे चीज कहत चल ठीक है, हम चलते हैं। हाँ, ठीक। अरे खुश रहो। बाबू जात ही। कहत ही दुल्हन हो। का बा? बिट्टी क हालत ई है, इनका समझा दे तू, जौन करता ही जिन करे। करे तो जौन करता, हम जात ही तो हम बाटे सेवा पानी करे, जाइए यहाँ घर में जन अस्पताल ये ना अब। घर ले आए यहाँ। जा दुल्हन, देखा बहू का कही हम। ठीक है फिर लखिया। हाँ। हमरे घर एक मनई वो हिसाब से रही नहीं के। नहीं दुल्हनिया तनी देखभाल ना, रिश्तेदार रुका, नहीं तो जान ले रात रिश्तेदारी खत्म हो जाए, जैसे जैसे इनका सब करम है। चुनाव जौन अबकी वाला हाथ से जाए ना दे, चाहे जौन हो जाए। जय राम, जय राम, जय राम। और का हाल है? बढ़िया है, का माहौल है? सब बढ़िया है एकदम, माहौल तोहरे है, और के क्या है? सुने हमरे विपक्ष में प्रतपवा खड़ा हुआ है यार। फिर यार उनके सब चर्चा करे। गर्दा कह दे, गर्दा अबकी तोका हम बता देते हैं इनका। सब खाए बिना मरत है, सोचत है प्रधनिया मऊ बना ली कौनो तरह, लेकिन तोरे आगे न चल पाई। ई बतावा, सब माहौल एकदम ठीक ठाक है कि नहीं? एकदम सब बढ़िया है। तोका हम बता देते हैं, पूरा खुल के अबकी हमारा सपोर्ट करा, जौन हो सके। तो तोरे सतवत हम शुरू से ही। अब हम एक गाँव में बतलाए के आवत ही। का माहौल है? ठीक है, तोरे चर्चा। अच्छा, ये बताओ, गिरधरिया का हाल है, तिलक धरिया के? मिलक ना उनसे। अबे तो ना मिला ही, लेकिन यार एक चीज है। ना उनसे मिलबे ना, उनके अंदर वो वोटवो है। काहे जो बहुत पुरान खिलाड़ी आए हैं, ओकरे अंडर में वोट होए। वोट हइये है उनके अंदर, हम कहेंगे रे खुदे तू उनसे मिला एक दाएं। अब मिले के परबे करे यार, जौन होए उनका दे लाइन दे, का दिक्कत है, हैं? कौनो दिक्कत ना, उनसे मिलबे ना तो क्यों हराऊ न पाए, ये जान ले हा। आजे उनसे मिलते ही। प्रताप बटुर यही है। बटुर का यार, एकरे पास पैसवा कहाँ है के? अरे यार, हम तोका बताई कि जमानत न जब्त हो गया, हम डरात है यार। 10-20 हजार रख लेन तो अब चला हाँ प्रधानी लड़े। ये हमरे टक्कर में चल पइहैं कोहराई। कुछ न चल पाएंगे। हैं? जानता कि नहीं? तू लेकिन उनसे मिला जरूर। गाँव में जितना है ये खाए वाले, अब अहिने से तोका बताते ही बांटा तू। जौन होए हम देबो का। तू ओका अपने हिसाब से पूरे गाँव में डील करबे, केका का आवश्यकता है। आ तोका हम बता देई, जितना पियाऊ वाले हैं, इनका तू डेली संझा सवेरे एकदम, ताकि जबान पे सिर्फ हमारे नाम पूरा रहा, रटाएं, फलानवा का, फलानवा का। अब अहिने से पेटी पेटी गिरवाए दे, हम सबके जान ले खरीद लेब जान ले। हाँ। दारुइये से ही। यही बतावा कि जौन ई बगलिया वाला गौना है अपने, हाँ, हाँ। एक का हाल चाल है? एहमे सब है, यार दोस्त हाँ, हैं, सब हाँ यार, सब हाँ। सबकी ये खियाऊ पियाऊ रहे, सब थमा रही हैं अपने पास। अच्छा, अच्छा। अब इन्हें जब बटत रहे, रोज पावत रही हैं दो दो शीशी, हाँ। कतो यमुन वमुन न जाइए। कौन में तू जाता, पहले ये बतावा। हम जात रहे घरे, हम जात रहे, लेकिन उनसे तू मिला। पहले 500 पकड़ेगा, 500 पकड़ा, जे केहू मिले, दुकानी पहले नंबर सुना, जौने जौने दुकानी पहुँचा, अगर गाँव के मनई हैं तो उनका चाय, बीड़ी, जे सिगरेट, गुटखा इनका पियाए रहा, ठीक है। एको कटाई ना चाहिए। ना कटे। आ जितना खर्चा होए हम तोको बराबर देबे। और तनी हम जाती काका खियाँ जाते देखे हैं। जा, उन्हों से मिल ले तिलकधारी से। अरे यार, मिल ले, मिल ले, मिल ले। हाँ। पहले उनके खियाँ चला जाए। जा। हाँ, जय राम काका। जय राम, जय राम बेटा, आओ। बढ़िया है काका। कैसे चले? बस काका, अबकी चुनाव 9-10 महीना रहिया है। अच्छा। और चुनाव की तैयारी करते ही। हाँ। और जान ला कि वोट वोट पूरा दे, हमका तो जितावा देखा बेटवा, हमार मड़ही जवन बा ना, हाँ, एका ख्याल करा। अरे काका, जीते द्या, अबकी तोका हम कॉलोनी अच्छी दे दे। अरे पुरान प्रधान ऐसे कह के गा रहेन है, और अबे देते रह गए, और तुहूँ चला जाबे तो बेटवा के, हैं? काका, हम ओहमन के पुरान प्रधान ना वही, हमका तो एक बार जितावा, और जितनी गाँव में छानी है, हाँ, सब गिरवाए देबे, सबके कॉलोनी देबे। अच्छा, अच्छा। और सुना, हाँ। तोहाई वृद्धा पेंशन हम लगवा देबे। लगवा देबे, कुछ तो बोहनी करबे बेटवा, तब तो विश्वास होक चाहिए। अरे काका, अबहीं का करबे, तोका परेशान ना हो तू। अरे कुछ तो सेवा होक चाहिए ना, कुछ सेवा करा। पियत खात है। अरे पिए खाए छोड़ दे, खर्चो देबे तो हम संझा कहीं। हाँ। संझा कहीं तोहरे घरे पहुँच जाए, 1 किलो गोश्त पहुँच जाए। अरे माँ, अरे। और दारू पहुँच जाए। अरे भैया, ऐसी महाराज हम हाथ जोड़ता ही। का भा? हाँ, शाकाहारी है, ये नाम ले ले है। अरे छोड़ा, ज्यादा पनीर पहुँच जाए। हाँ। पनीर पहुँच जाए, दारू ये पियत है? नहीं, दारू ना पियब, भोजन। ठीक है, जौन हो सके हमसे, तो हाँ, हम सेवा करब। एक बार तू हमार पीठ मजबूत करा बस। ठीक है, हम मजबूत करे हैं, लेकिन ख्याल के, हाँ। ठीक है। हाँ, जा। चलो ठीक है, जय राम काका। जय राम, जय राम। काका गड़बड़ाए के चाहिए। हम ले आके देब और। हाँ, ठीक है। हाँ। जौन हो सके, हाँ, हम जीते के बाद करब। ठीक है, जा। ठीक है, जय राम। जय राम। गाँव में घूम ले, चली ही लगते तिलक धरियो से मिल ली। बताई, एका हमका मिलाव बहुत जरूरी है। और भौजी, का हाल है? सब ठीक ठाक है। कहत ही, अबकी चुनाव के तैयारी होत गया है, यही अबकी परतपो एक दिन जाए। मनोजो तो आए रहन, उनहु तो कहत रहन नलका उलका लगवाओ, सब कुछ। ओ बाटे रुपये के दम पर, उनके कतो बनत तो नदी बाना है, हम तोका साफ साफ बता दी। वो खाली भौकाल उकरे यहाँ, बाप कमाता है, सर्विस करता है, आजा रिटायर भा है, सही है कि नहीं? रुपये के बल कबो केहू के हरनी मरनी परे पराए निकसने बरही कबो पहुँचत हैं? देखाते तो ना कबो। ना देखाते, लेकिन परतपो बा बेचारा जौन नाटे, उ जहाँ देखा तोहरे कुछ पर जाए, पतरी तक उठाए लेत है, तोहार दुआर बहार देत है, हैं? सही है। तो आदमी को जे हमरे हमेशा कामे आवे। चला ठीक है, हो नहीं दियो। अब द्या, जौन काम होए हम अही। हाँ, चला। ठीक है? हाँ। ध्यान देहे रहू, जे बहिनी दीदी होए, देखा मेहरारू मेहरारू से माहौल मिलते, जे जैसे होए, जे जैसे होए, उनका वैसे जौन आटे बताऊ, ठीक है? हाँ, बता, सही। चलता है, फिर हम चली गौनम सहेज दी। ठीक है, हाँ, सहेज दी। हाँ, ठीक है। का करती है छोटका, तई हियाँ आवा। का बा बड़काऊ, जौन है, बोकरी बहुत पेट धरता है। अरे, अउबू बोकरी की, हाँ, कटहरवा के पतिया खिया देबू, भले हो जाए। हाँ, उहे हम कहे खवा दी त। कहत है? हाँ, बतावा। अबकी जौन अटे प्रधनियम प्रताप लड़त हाँ, और हम सब भाई उन्हीं के सपोर्ट करत ही। अरे भाई, 52 जने आवत हैं, जेहन का देखा तेहन चला आवत हैं, जौन है। आवे 50 जने अइहें, तोहका ललचौ देइहें, तोहार पैसा तोहका लइ ले, जौन चाहे, ई कइ देब, ऊ कइ देब, बतावत हैं ढेर। लेकिन परतपो जौन टे लड़किया ठीक है, और कौनो भी जौन टे काम होत, सबके दुआरे पहुँचत कि ना पहुँचत? पहुँचत है, लेकिन जीते के बाद केहू जौन है चीन्हत ना है। ओकर गारंटी हम अही ना। रास्ता से आवत रहा, तू रास्ता पकड़ लेइहें, जितना प्रधान है सब। तू काहे बड़े परेशान यहाँ, अब का करबू? लेकिन ई अपने गाँव के लड़किया या, हैं, जे रहत हैं आने पूर्वक रहत हैं, कम से कम अपने गाँव के तो देखा एक दाएँ। हाँ, वो तो ठीक है यार, लेकिन कौन के के विश्वास करे, बतावा? विश्वास बिना केहे भाई, विश्वास है, अब आगे केहू बदल जाए, केहू के हाथ लाभ केहू जानता, लेकिन ई जौन टे अपने फेवर में बा। ठीक, तोहार एक हमहू जानित है, जौन है यार, जही जेकरे काज परोजन परत है, जौन है। देखो, तोहरन खिए जौन टे, का कहा थी, पतरी तक उठावत रहा, दुआर तक बहारत रहा, को उतना रोका, लेकिन करेन सही है। करेन ना। चला, उतना वो करे हाँ, तो हम ओसी ज्यादा समझब भाई। हाँ, तो बस उहे। आ तई एक चीज और देखे रहू, बहिनी दीदी में माहौल ज्यादा मिलत है कि का कैसे के का करे घरे कोट कहाँ जाता है, एक तू बताऊ हमका। ठीक है? ठीक है। चल तही ध्यान दिहु। अहे मनोजो खड़ा हाँ, लेकिन मनोज रुपया के बल पर खड़ा हाँ। तेह के मारा ध्यान देहे रहू, पैसे सब कुछ ना होते। अरे वो तो ठीक है यार जौन है, लेकिन पैसो देंगे तो का तो लई ले। पैसा लाई लिहू, धाई दिहू, ओट ओट के दे देते हैं, ओटे होई के है। हाँ। चली? ठीक है। का भा परदेसी आए ना अबे? ना ही अबे नहीं आए ना, वैया हाँ, आई। वैया हाँ? हाँ। चलो ठीक है, चलते हैं फिर, हाँ? हाँ, ठीक है। इनहू की भैया की यहाँ देख ली, दिखात ना है ना। कसो परदेसी आए? परदेसी कहाँ चला गए? अरे। जय राम, जय राम, जय राम। बैठा। कब आया परदेसी? हम तो हो ही गया, 5-6 दिन हो गया है। 5-6 दिन आए हुए, कहा थे? चुनौना में ठाड़ है अबकी। अरे, अबकी सुने तैयारी बहुत जोर शोर में है। जान ला, ई चुनाव जीते के है कौनो भी कीमत पे, चाहे हमारा 10-15 लाख खर्चा होइ जाए, कौनो भी कीमत पे ई चुनाव हमका जीते के है। कब तक का रहब्या? हम तो हफ्ता 10 दिन में निकल जाबे अब। तो एकर मतलब चुनाव में रहबो न करबे ना तू? तो आई जाबे हम। एक काम करा, तो तोरे पुरखिन कहाँ बाटी? वहीं यहाँ के आए हैं हो? आए हैं। आए हैं? तो एक काम करा, टिकट के पैसा हम दुइनो परानी के भेज देबे। हाँ? ये छुट्टी है ना मिल पावत। अरे छुट्टी उट्टी ले ले। हाँ, कितना तोहार नुकसानो होत, पहले ही बतावा हुआँ। मैं 800 रुपया एक दिन का। तू परेशान ना हुआ, तोका हम 1000 ना 2000 दे देबे एक्स्ट्रा, और आवे जाए के पूरा टिकट, एसी के टिकट करउबे तोहार, आए के तोका चुनाव में जौन अटे वोट देगी है। तो फिर पक्का है फिर। हाँ, एका कौनो भी कीमत हमका चुनाव जीते के है। और सुना, केहू बहकावे फुसलावे तो केहू के बहलाए फुसलाए माया जी। नहीं, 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 वो सब ठीक है? एकदम, जान ले हम तोरे पीछे ही। पीछे ना आए, आगे रहा। और सुना, जौन आए प्रधानी में योजना, हाँ। वो तोहका हम पूरा देब, मान के चला। ठीक है। ठीक है? बस पहुँचब हम। हाँ, ठीक है, चलते हैं। चलो। अब तोहरे न सबके हाथ में आए का जान ले। ना, ना, जब इतना कह रहा है तो हम एकदम फुल सपोर्ट। ठीक, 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 चलो। ठीक भैया। चुनाव एकदम माहौल बनाई दे। जयराम चाचा। अरे, खुश रहा, खुश रहा। और भले यहाँ? बढ़िया है चाचा। कहा तही? हाँ। चुनाव का माहौल एकदम हम जान ला चढ़ा दे है भाई ने। चढ़ा खूब दे यहाँ बेटवा। कहा तही चाचा? हाँ? सपोर्ट तो हमका पूरा चाही जान ला। लड़ा रहा जब चुनाव, चाचा पूरा वोट दे रहे, तुहिन के दे रहे। विश्वास माना एक वोट खराब ना करे हम जान ला। तोहका हमरे ऊपर विश्वास, सीना चीरी? ना, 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 विश्वास है, विश्वास है। चीर के दिखा नहीं, विश्वास है। तो चाचा तोहरे बिना हमका दूसरे गोड़ धरे के परता है, धई लेते है, इहो बताई देते है। सिर्फ तोहरे खातिर, तोहरे बात व्यवहार से हमार जौन तू सपोर्ट कहे रहा हा, हाँ। तो ओका हम केहू भुलाइत नाय। समझ गया कि नाय? चाचा बहुत मेहनत करे रहे, जान ला, रात दिन हमहू एक कई डे रहे। अगर जीत गए चाचा, तो प्रधान तू रहबे का मान के चला। हाँ। पगला, हम कहत तो वही कि भाई हमार नसीब आ गड़बड़ाई के रही, हाँ। ओका केहू कुछ ना कर सकत। दुई चार ओटे से हारब, कौनो हारब ना माना जात। अरे संजोग रहा ने, हमका लागत है वो सब ओमा ढेर घपला भा है। लेकिन जहाँ जहाँ 20-20 ओट, 25-25 ओट एक थोक बा, हुआँ एकदम जान ले तोहार बनी है बाजार। चाचा, जान ले, लेकिन एक बात सुन ले। हाँ। भाई, अब की चुनाव महंग हो गया है, इहो बता देते हैं। कौनो भी कीमत पे हाँ। ई चुनाव हाथ से जाए ना दे के रुपया, छल बल सब लगा देबे मन जान ला। आ जे जौन खाए पिए, अब अहिने से हम शुरुआत कर दे ही। तो जा तू जीता है यार, हाँ। खत्म होगी बात ही। विजय श्री घोषित है। कहाँ है? खुश रहा। मुँह में लड्डू आ गया चाचा। लड्डू नाय। अरे यार, लड्डू तो बंटवावा जाए इसे घर घर किलो किलो। हमार बहुत सोचिया चाचा, जान लगी। बेटवा, एक बात तोहका और बता दी, अंदर के बात। का बतावा? पैसा आपकी खूब चलता है। तो हम पीछे ना हटब। अगर दूसरी पार्टी खर्चा कर दिया पैसा, तो हम, अगर वो लाख करिए, तो हम सवा लाख डेढ़ा करब हम। दूसरे जिन लखत फलनवा खर्चा करे, तो हम करब। हाँ। ई अगर दिमाग में रहे ना, तो एमे ओट चढ़ा बढ़ी होए। तू अपने हिसाब से खर्च करत रहा। हम आज जो एक टारगेट होए ना, ई मान के चला 15 लाख से कम ना लागे आपकी प्रधानी में। 25 लाख टारगेट बनाए हैं अब की बार। हो गया यार प्रधान, का बची है? हाँ, हो गया। 25 लाख के टारगेट करे ही। और सुना, बात है। हाँ। जौन जरूरत होए, जो है यार मित्र होइहैं, खवावे पियावे के बताया, लाख 50 हजार हम एडवांस पहुँचा देते हैं। सुन ले, देखा, हम बेईमान ना है ना। लाख 50 हजार न लेब, जे सत लागे, ओ सत हमका, तोका बताए जाब, ओ सत तू पहुँचाए देबा कर। अब सुन ले, पैसो केहू के सामने जिन देहा, चुप्पे दे दे। अब मेहररुअन के ज्यादा, हाँ। मेहररुअन के ज्यादा ध्यान देहा, इहो बता देते हैं। बिल्कुल हम तो चाचा। कहत ही एक एक ठी साड़ी बंटवावा। हम तो सुनते ही करतबो तोहरे लगे आवत जात है। भैया, गाँव को ओनहु ग्राम सभा के हन, अब का करी, उनका कह दी कि जिनावा। लेकिन चाचा, एक चीज है, तोका बताते ही, हमरे एको हराई के नानू। एको हराई न चली है बेशक, लेकिन जे प्रत्याशी खड़ा है हमरे दुआरे, एक चीज और सुन ले। हाँ। हमरे लगे केहू आवे तो मन में शंका जिन के, हाँ, बतलाई हम चाही जैसी जौन बतलाई तोका बतौबो करी है मनई। कि फलाने ऐसे कहत रहन, फलाने उनके साथे। हाँ, ऊ तोहरे गटई के तरे न उतरे के चाही, हम तोका बताए देत है। जा चाचा, कह देत है, तू चाहे जैसी बतला, लेकिन यही से रहा, लेकिन अंदर से जिन होया। या यही से रहा। बस, बस। हाँ, बस। यही से, इतने से यही गटइयो के न जाए यार। बस ठीक है, चाहे जहाँ उड़ा खा, लेकिन आपन जौन आदमी हुई है। कुछ अबहीं बा। हाँ, लेके भाई ले, जौन जरूरत है अपन चाय नाश्ता दे, लेकिन एक चीज बता दे, गाँव जितना बुजुर्ग हैं। अरे यार, हम तोहका न लखब, हम अपने जेब से खर्च कर दे, फालतू बात लेकिन हमको बताया जाए, हम मौका दे, देखा, ताकि अरे यार, 2-4 हजार हम अपने जेब से खर्च कर दे, का तो पानी में चला जाए का? लेकिन चाचा, ई चुनाव हाथ से निकले के न चाहिए, बस जान ला, प्रधान हम न रहबे, आप रहिए। अरे पगला, हियाँ ई तिलकिया ऐसे झूरे ना लाग गया, हियाँ जान ला, होई गे। चलो, ठीक है। होई गे। ठीक है, चाचा, ध्यान दे फिर आए। तोहरे ऊपर जान ला विश्वास बहुत बड़ा करे ही, बस। तू एक लोटम गंगा जल और तुलसी सोना डाल के लावा, हम सीधा प्रूफ कहा थे, कसम खा ले यार मंदिर पे चल के। अब विश्वास हो गया है चाचा। बस, हाँ, भला करा, अब फालतू परेशान नहीं हो जा। ठीक है, जान ला, एक कैती समय वोट बनत जात है, अब हमका हरावे वाला केहू पैदा ना है ना। इनका हम जिताऊ, घबरा जिन। का हाल चलती है? ठीक है। हाँ। बस ये प्रधानी चलत है जोर जोर। अरे एकदम। जोर का मारे, यहाँ गोड़वा खरबोट डावत है। रोज तो घेरे रहत हैं सब। अब का करा जाए? प्रताप मिलेन? हाँ। कहेन चाचा, देखा, खैर फिर ठीक है भाई, प्रताप पिछली बार हमरे साथे बहुत अच्छा कह रहे हैं, हम तो कहा वही प्रताप को जितावा जाए। मनोज पैसा कौड़ी खर्च करता का तो खर्च इन लोग केस कहा, लेकिन गद्दारी जिन कहा। ना, अगर हमरे साथ जब तोरे साथ है, काहे गद्दारी करब? इनका बर्बाद कर दे के है एकदम से। पैसा वाले के बिल्कुल ना है। कहा तही ये जितना दे, लै ले, लै लिया। हाँ। अब बाँटियो दिया। देहन 500, तब ही मिलेन है। अब भाई हम कुछ खर्चा देहन है, जब ये मिला रहे ना भाई। हाँ। कहें काका देख्या, पिछली बारी हमरे साथे बहुत बड़ी गद्दारी कह रहा है। अच्छा। हाँ, इहे तो बगल हो गया है, नहीं पाँच छह वोट से हारब, कोनो हारब होत हो। तो प्रताप को नहीं जितावा, सीधा साधा आदमी है। ठीक आदमी है भाई, ना छक्का पंजा ना है, हम सीधे कुछ नहीं, इनके सब पास पैसा है, बड़ मनई है, बोलू न पावा जाए। भाई कल को होई गए, तू का करबे हमका बता। कुछ ना, ऊपर से बिहान, बिहान इनका 20 सतुआ खड़ा हो जाएंगे, हमका तोहका कहीं बगल हो जा, तू कुछ ना कहे यहाँ। हाँ। समझा? ठीक है ना? ठीक है। याद रखे रहा, जहाँ जौन खबर हो हमरे लगे पहले पठाया। ठीक है। ठीक है ना? कहें दारू वारू जितना हो सब बंटवाओ, फुल। अरे, अरे रहा। जयराम चाचा। जयराम भैया। का हाल है? ठीक है। बैठा। और का हाल है? ठीक है। कहा थे चाचा? हाँ। चुनाव में अबकी खड़ा ही। हाँ, ठीक है भैया, वोट दे। हाँ, अबकी जितावा चाचा हमका, जानता है? ठीक है। और चाचा रही बात जौन योजना आए जीते के बाद, हाँ। कि जान ले जौन कच्ची पक्की है का सब हम सही करा देबे। ठीक। जौन छान एक हटवा के तो कॉलोनी तुरंते जीते के बाद ठीक है। कॉलोनी देबे। और जौन हो सके योजना आए, पूरा जान ला जौन 25 साल बनाए भा, वो अबकी कर दिखाओ हम। ठीक है? ठीक। चली? चलो। ठीक है। जय राम। जय। माई, भाई। का भा, कुछ पिरात है का? नहीं। हाँ। कुछ नहीं। गाँव, पहुड़िए। कहाँ गए? गौना में ही गए रहे। का करे? अब हम कहे भाई, अब खड़ा होत ही सबसे मिलब जरूरी है ना। हाँ, हाँ। हाँ। हाँ, मिलब तो जरूरी है। खड़ा हाँ जौन हमरे उथा में तो भाई खूब खर्चा करता है, हमरे भाई ये प्रेम व्यवहार है और का। चला बेटवा, जो बदा हो तो प्रेम व्यवहार में बहुत मिल जात है, और ना बदा हो तो कोनो बात नहीं। उहे चीज, वो पता लागत गया है, बहुत पैसा खर्चा करता है। अरे तो उनके है, वो खर्चा करता है, हमरे उतना नाही। मुँह तो बा। हाँ, और का, हाँ, प्रेम तो बा। जौन तिलकधारी चाचा ना आए हैं, हाँ, हाँ। उनहू मिले, कहेन हम भाई तोहरे तरफ खुल्ला ही एकदम। चलो ठीक है। हाँ। जो यहाँ था तो फिर ठीक है यार। हमहू जाब उनके लगा। हाँ माई, गौना में चली जाबू ना, हाँ। तोहार बतिया मानिहे सब। हाँ, जाब। ओकरे बाद सबसे कहू कि द्या, जौन होए भाई कराओ। हाँ, हाँ, और का। यही बिना ओकरा ही खड़ा होई जइहें ना, सिर्फ लूट पाट मचइहें, जीत जइहें बस। हमका यही के उबा, बाकी हमका कौनो उ ना है। अरे, देखा हर वोट के धइ लेइहें। माई तिलकधारी चाचा जौन हा, कहेन हम तोहरे साथे यही। अब पैसा वैसा कहेन अबे कुछ जिन खर्चा करा। ठीक है। अब उनका जौन खर्चा करता है कराए द्या। अब हाँ, कहेन हम अब चलता ही पूरे गाँव में तोहरे उ करब। चलो ठीक है, जो वहाँ हाँ। तो बेड़ा पार है, और हमहू जाब उनके लगे, ना कहिए कि माई नाहीं आई। चला, हियाँ का करती है, टिनवा के तरह, चला खाए ओए ला ना, आवा। चला, तू इनके लखत रहे, हम अब वहीं बैठ के दुइ तीन जने मिल गए, समय लग गया, आवा। चला, भले। अब हमका हरावे वाला केहू पैदा नहीं ना। पूरा गांव का वोट सब हमारा एक तरफा पड़ता है। इनका जौन खड़ा है ना, इनका के जाने। विजय के डंका भइने बज गया।